यार, हमार तो एकदम जिंदगी झंड होइ गई बा। पता नहीं कौन एक सारे के नजर लाग गए हमरे ऊपर। पता नाहीं कौन सार पनौती लगाए देहे बा। यार, कौनो टोना टटका तो नाहीं कइ देहे बा हो। चल यार, कि तो अब कौनो ओझा वोझा देखाई वखाई, झराई वराई यार। कहो भैया, तोहरे सबके ओरिया कौनो तगड़ा ओझा बाय हो? तोहरे सब यार जानत हो तो भाई कमेंट में यार बताओ जा भाई, कौनो ओझा नीक सुख हो यार। चली यार, एक आध दाएं ओझाई पताई कराए के देख ली। हाँ, आराम मिल जाए तो सही ना है। हाय, गेम खेलकर पैसे जीतने की खुशी कुछ और ही है। मैं बता रहा हूँ प्ले स्पोर्ट ऐप के बारे में, जो कि मेरा personal favourite fantasy gaming app है। यहाँ रोज 50 लाख रुपए की विनिंग्स है। आपको 15 प्लस गेम्स मिलेंगे, जैसे Fruit Slice, Snake and Ladder, Sea Fight, Rummy Housie, Chess Ant Man। और आप अपना बचपन का फेवरेट गेम लूडो खेलो और जीतो लाखों रुपया। बस आप डिस्क्रिप्शन के लिंक पे क्लिक करो और ज्वाइन करो लूडो गेम। यहाँ आप लाइव चैट कर सकते हो और प्राइवेट लूडो पोर्ट पे दोस्तों के साथ खेल सकते हो। आप सोच रहे हो प्ले स्पोर्ट ही क्यों? क्योंकि play sport 100% secure, made in India है। 7 मिलियन प्लस यूजर हैं, इजी विड्रॉल। एक और सगुन, मेरा रेफरल कोड प्ले 200 यूज करो और पाओ 200 रुपए का साइन अप बोनस। प्ले स्पोर्ट पे उनके रेफर एंड अर्न प्रोग्राम से अपने फ्रेंड को इनवाइट करो और उनके गेम्स खेलने पे आपकी 2% विनिंग्स। अभी डिस्क्रिप्शन में जाओ और विन करो, वरना बोलोगे बताया नहीं। अरे कवन यस पाप कई देहे रहन हम पिछले जनम मा भगवान, कि हमें तू यस दिन देखावत हा। ऐसा लागत बा जितना राहु केतु हैं सारे सब हमरे कुंडलिया मा आइ गा हैं। बनवारी, ए बनवारी, कहाँ है हो? सारे यदउआ आइगा का हो? अरे जाए भाई, दरवाजा खोल दी, नहीं सारे ऐसे भैंसा ये चिल्ला अरे बनवारी, अरे राजू, केहू हया हो घरा मा कि नाय? अरे बाबूजी हो। अरे कहाँ आया चुलबुला बप्पा? अरे जाते नहीं दरवाजा देखा के आए बा। अच्छा भैया, जब तक हम जात हई दरवाजा खोले हो, तब तक थोड़ा सा एक काम करा राजू, वीडियो को लाइक कर दिया जाए भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए, एका शेयर कर दिया जाए ग्रुप में। और भैया, जे अबहीं तक हमार नयका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, और यही ओरिया भैया वीडियो के नीचवा ऐसे लाल लाल एक ठे बटन होए, ये ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जाए। ओकरे बाद में भैया घंटी के निशान आए तो घंटी भैया दबाई दिया जाए। घंटिया जरूर दबाया भैया, हाँ, जौने हम वीडियो डाली तो आप सबका पता चल जाए। तो जाए हो दरवाजा खोली सारे, ये दोनों नहीं चिल्लाए हो, तब तक थोड़ा सा वीडियो शेयर कर दिया जाए, लाइक कर दिया जाए। कहो बनवारी, का बात यह है, बहुत टेंशन में देखात हा। और राजू, वही दिन तू काहे भाग आया हो हुआँ लौंडो के देखते? अरे, इतना नीक से लौंडा रहा यार, दरोगा के पोस्ट पे है। अब यार, तुम हुआँ बात वात नहीं किया, बस देखते भाग्या। का बात यह है? अरे सारे यदौना, ओके तो बात ना कर सारे। वो सार पुलिस नहीं, वो सार कसाई है। अरे सार लॉकडाउन में हमें कई दाएं सार मारे बा। अरे सार जवन जवन बेल्ट मारे बा, जवन जवन डंडा सार मारे बा, अबहीं तक हमरे एगो यहाँ परी बा। अरे अब का सारे, वैसे सारे हम बियाह करब अपने सड़वाइन से। अरे सारे वकरे तो दुआरे हम मूते ना जाई। अरे यार, तो बनवारी यार, लॉकडाउन में काहे बहरवा तू गा रहा? अब बहिरे जाबा तो पेला जाबा ही करबे। आ सरकार के आदेश रहा, हमा पुलिस वाले क कौन गलती, वह अपन ड्यूटी निभावत रहे। ए सारे, सारे एकदम ना तहूँ वही सारे बोल बोलत है, वही तरफदारी करत है सारे। सारे कमीशन तो नाई लेहे है ते ओसे, हैं? अरे हमें तोरे ऊपर डाउट होता है। अरे यार बनवारी, तुहूँ किस बात करता है? कमीशन वमीशन के बारे में तो हम सोचब ना यार। अब चाहे जवन हो यार, लेकिन वैसे सारे से हम अपने सढ़वाइन के बियाह ना करब जाने। हमार सढ़वाइन चाहे कुंवारिन बैठी रहे सारे, लेकिन वही कसाई सारे से हम बियाह करब ना अपने सढ़वाइन के। अरे यादव भैया आइ गया। अरे का भा लड़का, सेट हुआ कि नहीं? बात बात कहीं होई गई यादव, हैं? इनसे पूछत है, ये कुछ बताते ना है। ओ, कैसे इतना देर होई गई यादव भैया? अरे तो कब भाई ना आए? अरे का बताई हो भौजी। अरे हम बता दे रे चुलबुला के माई। कब से तो पूछत है, बताते ना, का भा? अरे का बताई रे चुलबुला के माई, कैंसिल होई गया लौंडवा। का कहा कैंसिल होई गया? काहे कैंसिल होई गया? अरे यादव भैया तो कहत रहे कि लड़का बहुत नीक बा और सरकारी नौकरी करत है, तो काहे कैंसिल कर दिया? अरे चुलबुला के माई, उ सार सरकारी नौकरी बस नाम के रही, सार चपरासी नौकरी करत रहा, चपरासी के, जानिस? अरे चुलबुला के माई, उ सार बहुत बड़ा नशेड़ी रहा रे। अरे कहत है सार दारू, गांजा, अफीम, चरस, हीरोइन, ड्रग्स सार, सब नशा सार करत रहा। अरे मोरी माई, एतना नशेड़ी रहा हैया काटा। अरे भले करे, भले करे हैया काटे से नाहीं किया बियाह, नाहीं तो हमरे बहिनी के तो जिंदगी बर्बाद होई जात। अरे चुलबुलवा के माई, का बताई तहिसे, वका हम हिस्ट्री जब ओकरे गौंवा वाले से निकलवाएन, तो पता लाग सार कि शादीशुदा पहले से बा। चार लड़के के बाप आहे सार पहले से, जानिस? या भगवान! और सुनो, और सुनते हैं। अरे यार बनवारी, ये सब का कहत हो? चुप सारे यदउआ, सारे तै चुप रहो, हम बतावत है ना। सारे यदउआ टिपुर टिपुर बोले ना बीचे सारे, हमें तो जनबे करता है सारे। हाँ तो मोटकी, और सुन, इतना तो ठीक हो रहा, लेकिन जब लौंडवा आए, हम ओका ऊपर से नीचे तक देखेन, अब ओके देह मुँह देखते भारे में हमें डाउट भवा कि सार जरूर कुछ दाल में काला है। सार आए तो रहा बहुत सेंट वेंट मार के, महकत रहा सार एकदम। सोचे रहे सरऊ कि सेंट मार के चली, बनवारी से इम्प्रेस होइ जइहैं। लेकिन हम ओके सारे सेंट के खुशबू नहीं सूंघेन, हम खाली सारे ओके मुँहे देख रहेन। ओके मुँह सारे हमें बहुत अजीब लागत रहा रे। फिर सार आवा हमसे हाथ मिलाइस, और जब हाथ मिलाइस तो ओके हथो सारे हमें अजीब लाग। हम कहेन एके सारे हाथ, गोड़, मुँह, देह सब इतना अजीब है, तो जरूर सारे कौनो न कौनो झोल होए। फिर हमें ओकरे ऊपर सारे का डाउट भवा। अच्छा, कैसे रहा ये काटा? कैसे देहिया वहिया कैसे रही ओके? कुछ बतउबा? मुँह हम का रहा? कौन खराबी रही? आई कैसे रहा ये काटा? या तक सुने रहो, बस पूरी स्टोरी सुन, अब्बे सब पता चल जाए। भैया अरे आप सब बहुत ध्यान से सुनत जाए कहानी है, अब्बे बहुत मजे वाली बात आए। अब यहाँ तक आया है भाई तो वीडियो लाइक कर दिया जा, और भैया वीडियो शेयर कर दिया जा खूब। और भैया जे नवा हुआ तो चैनल सब्सक्राइब कर लिया जा। अच्छा तो अगवा का भा चुलबुला के पप्पा? हाँ तो चुलबुला के माई कहत है ओके सारे मुँह देख देख हमार डाउटवा एकदम बढ़ते जात रहा। तो फिर हम लगाएन दिमाग, हम निखारेन आपन मोबाइल और चलाएन बनवारी काका कॉमेडी। तो फिर का, वीडियो देखते भरे सार हंसई लाग। अब जैसन सार हंसा, बनवारी के जाल में फंसा। हंसते भरे सारे दांत दिखाई गवा हमें। दांत का रहा, सारे दांत तो गयबे रहा, खाली वह मसूढ़े मसूढ़ा सारे बचा रहा। अरे हमारी माई, दांत ही नहीं रहा का करे? अरे दांत कहाँ से रहे सारे के? सार रहा 80 साल के बुढ़वा। अरे हमारी माई, बुढ़वा रहा या काटा। अरे माई हो, हमार बहिनी तो जिंदगी बची गई, जान लिया। ये तो वो बुढ़वा से हमारे बहिनी शादी करवात रहा। लठिया ला तो चुलबुला पप्पा, ला तो, इनका ये दोनों कान बताई थी। मैं बुढ़वा से हमारे बहिनी बियाह करावे चला रहे। ला तो लठिया। अरे राम हो भागा, अरे ई बनवारी झूठे फंसाए के पेलवाई दई है। कहाँ भागत हा, कहाँ भागत हा? हे दऊ, कहाँ भागत हा? अरे माई हो भागा, नहीं त भौजी गरमाए गए हैं, बहुत मरी हैं। कहाँ भागा मोटकू? ये हंडा हो, हंडा स्पीड में है, हे कुड़ाहू। भाग गए दो। अरे चल छोड़ चुलबुला के माई, अरे जब तक हम हैं तब तक सढ़ुआइन के साथे कुछ अनहोनी थोड़े होए। या भगवान, अब कैसे होई हमरे बहिनी के बियाह? अरे यार रो ना रे चुलबुला के माई, सढ़ुआइन की ताईं कौनो जोड़ी बनाए होइहैं भगवान जरूर। बस ये है कि हेरे वेरे में थोड़ी टाइम लाग सकत है, बाकी लौंडा तो मिलबे करे। अब कौनो न कौनो जतन कइके तो लौंडा हम हेरिन लेब, नीक सूख हेरब तब्बे बियाह करब। अरे भैया, तोहरे सब कुछ करत जा, हमरे बहिनी के बियाह करवाए दे जा। हाँ भैया, अरे अगर कौनो लौंडा हुए यार शादी लायक नीक सूख तो भाई बतावत जा। यार लड़का हेरम हमार आप सब सहायता करत जा भैया। एकरी ताईं भैया वीडियो का ज्यादा से ज्यादा खूब शेयर कर दिया जा भैया, तौने दूर दूर तक जाए भाई। कौनो लौंडा हुए तो यार कमेंट वमेंट करे, फिर चली बात बात कहीं करी भाई। सढ़ुआइन का बियाह यार करे के बा बहुत जल्दी, जान लिया। हाँ तो भैया सब जने वीडियो खूब शेयर कर दिया जा, अपने नात रिश्तेदारी में, ग्रुप में, यार दोस्त में शेयर कर दिया जा खूब। तौने कौनो का लड़का मिले तो हमारे लगे फोन करे, मैसेज करे, कमेंट करे, तो उसे हम बात बात कहीं आगे बढ़वाई। हाँ भैया, अगर वीडियो आप सबका तनिको पसंद आए हुए भैया तो वीडियो को लाइक कर दिया जा, शर्मान ना जा लाइक करम भैया। और भैया जे नवा हुआ भाई चैनल ना सब्सक्राइब किया हुआ तो भाई चैनल पहले सब्सक्राइब कर लिया जा, वीडियो नीचे लाल बटन होगा दबाई दिया जा।